असो बहिनी कटहर हमार खूब फरा है, और खूब सब्जी बरिया खावा जाए, रखाए ले कौनो मेर के। हमार कटहर देख देख हमरे गाँव के मनई सब बहुत जलन करत हैं कि मोटका जिज्जी के कटहर बहुत फरा है, लेकिन अब कोई बस के थोड़ी ना है, जब हमार कटहर फरा है तो फरा है। अही रे हमार मैया, अरे ई बड़की जिज्जी के केतना कटहर फरा है। अरे तो जरिया से कुल लदा है रे हमार बाप। अब एक ठो मांगे बड़की जिज्जी नाई दिया थी। बतावा हाल, हमारे सबके रहत है तो लेकर चली जाती, आपन सामान देख नाई जानत है। लाओ मांगी बड़की जिज्जी से कहने दई दिया। अरे हाँ, कहत कहत तो काठ करो पसीज जात है। अब तो मनई हुए। लाओ मांगी एक ठो दई देते ले दिन बरिया बना दिन बढ़िया खूब चुटकारे। अब केवटी दाल भात तो खाई। बहुत मन कहत है केवटी दाल भात बरिया खाए गई है। लाओ मांगी बड़की जिज्जी देखी का कहत है। क्या नहीं दई दिया एक ठो। अरे ये ललकी भतार काटी हियाँ का करे आवत ही? हमरे खेतवा में ये कटहर तरा हुआ थी, अखल का करे आवत ही? अरे हे बड़की जिज्जी, अरे आना बड़े गरजे से नहीं, कहो तो कही, कहो तो ना कही। अरे मने जब गरजे से नहीं आए रहा तो अब कहो का करे आए रहा, जौन कमो है तुम बताओ। बड़की जिज्जी आन हम तुम्हें कटहर दे दियो, ले जाए तनी बरिया बना डाली। और हमरे ना ढेकलुआ के पापा कटहर के बरिया उन्हें बहुत मन कहा था खाए, तब उन्हें कहने कि जाओ बड़की भौजी से मांग लाओ। हमरे ढेकलुआ के पापा के यहाँ बरिया बहुत पसंद है, वही पाए आन बड़की जिज्जी दे देती तो ले जाए बनाए खाए लेतन। अरे हे ललका, तू कटहर कहत हियो? अरे कटहर के पतवा हम न देबे, पर कटहर तो बड़ी दूर के बात है। हम सीन पसीना गार के ही कटहर रखाए थे, बड़े मेहनत, बड़े मशक्कत से। अब कटहर देख के हमार ललचाओ ना, कटहर हम दियब ना। अब इतना कुल फरा है, हम बाजार में लेके जा बेचब, हम मंगनी दियब ना। अगर ई घोड़ा घास से दोस्ती कैली तो खाई का? जब हम सखी सहेलर का बांटिन देबे तो हम काव का पाइब, हम कुछ न पाइबे, हम न देबे कटहर। अही रे हमार मैया, अरे बड़की जिज्जी एक ठो कटहर मांगे न दे पावत ही, हजारों कटहर तोहरे पेड़ में फरा, एक ठो मांगे न दे पावत ही, दे एक ठो ले जाए बनाए खाए ले। हजार कटहर हुए चाहे लाख कटहर हुए, हम यक्कौ न दियब। हमार हुए, हमरे मर्जी चली, हम दियब ना चाहे जौन हो जाए। और ठहीं से चले जाओ, हमरे पेड़ में नजर न गड़ाओ, जाओ चले जाओ, हम दियब ना यक्कौ। जाओ बाजार में ले आओ, बहुत कटहर बिकात है, ले आओ बनाए खाए लो, हमारा आशा छोड़ दो, हम दियब ना। अरे ई मोटकी भतार काटी एक ठो कटहर मांगे नाई दी थी, भतार काटी। और हमरे जब रही तब मांग मांग ले जाए, आए मोटकना घौलरो, जब कहूँ दही मांगे हमरे के आए, तो वही जैसे बर्तन लेके वो मारे, वही बर्तन से मार मुँह तार फूट जाए। रोज हमरे के दही माठा मांगे पहुँची रही है, आपन सामान न दिए। इन्हें भतार काटो, मांगे चली आई, लेहो कटहर, कटहर नहीं तो कह दो भाई कुल ले जाओ, कटहर मांगे दिया, ऐसे मांगे दिया लगे तब का रहा। चली आवत है मुँह उठाए के मांगे, चलो बड़की जिज्जी खेतम फरा है, लाव तोर लाई, दियब ना एक ठो चाहे जौन हो जाए। अरे बहिनी, काव कही, हमरे गाँव के मनई हमरे पीछे परेशान है। हमार कटहर काव फरगत जे कोई आप, जे कोई हुए, जे कोई हमरे खेते में आए के पहुँची कटहर मांगे। बताओ हम केका केका कटहर दे, हाँ? अरे हम लगाए न अपना कति पेड़ पकड़िया, तो हम सबका बाँटत चली, हमरे कटहर कोई दे न पाए चाहे जौन हो जाए। सबके मरद देश परदेश कमात हैं, तो हमें तो कोई नाहीं देत हैं कि एक ठो लियो बिस्कुट वे खाई लियो। हम भैया काहे के दे दी? हमार मरद तो घर ही ना आते हैं, दारू शराब पी के यहाँ रोज घूमत टहरत हैं। कौनो मेर के हम अपने बच्चन के पेट जियाई थे मजूरी में, तो हमरे कटहर फरा है तो हम काहे दे दी कटहर? हम कटहर ना दिया भाई, यही कटहर बेच के अपने लड़कन के यहाँ स्कूल के फी ना एको जन का।